राजू पांडे बहलियापुर की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पर फिर से एक बार एक नई कविता के साथ आप सबके स्वागत करत ही। बरसात के मौसम है, आनंद मौसम के लेते हुए आज बाहर छत पे निकला ही, वीडियो में शूट करत ही। कुछ कमी रह जाए तो ओका पीछे छोड़्या, सेटअप और गेटअप पे ना ध्यान देहा, सिर्फ कविता पे फोकस करत जा। आज हास्य व्यंग्य लेके आप सबके सामने प्रस्तुत भा ही, आजकल के समय के हिसाब से। धोती छूटी, लुंगी छूटी, धोती छूटी, लुंगी छूटी और छूटी गवा पैजामा। जींस चढ़ाए बुढ़वा टहरें, पापा, मौसा, मामा। खूंटी अरगन पे परा कहूँ, कुर्ता जोन सियाए। खूंटी अरगन पे परा कहूँ, कुर्ता जोन सियाए। नवा नवा टी शर्ट खरीदें, घूमि रहे लहकाए। आँखन पे चश्मा स्टाइलिश, आँखन पे चश्मा स्टाइलिश, पीछे जेबी मा बटुआ। केहू कबो टोके उनका तो बोले, हमसे सीखा बेटवा। चेहरे पे मोदी कट दाढ़ी, चेहरे पे मोदी कट दाढ़ी और आधी बाहीं के कुर्ता। लौंडन के देख के बरि जाएं, वे लौंडन का देख के बरि जाएं, उनके लागे जैसे मिर्चा। गलती से गलती कइके तू बुढ़ऊ उनका जिन बोल्या, गलती से गलती कइके तू बुढ़ऊ उनका जिन बोल्या। परी भनक काने उनके तो तोहार सात पुस्त गए तौला। हाफ पैंट बरमूडा पहिरे, हाफ पैंट बरमूडा पहिरे, घूमी रहे वे खेते बारी। गुड मॉर्निंग जवाब देहें, गुड मॉर्निंग मा जवाब देहें, जो पैलगी केहें तिवारी। मैक्सी पहिरे घूमे दादी। अब दादी हन के सुन लिया, खाली बुढ़वे ताई थोड़ो रहे, बूढ़ो माई हन के सुन लिया हालचाल। मैक्सी पहिरे दादी टहरें, मैक्सी पहिरे घूमे दादी, नाती बैठ खिलावें। और गिरी अटक के एक दिन देखा, गिरी अटक के एक दिन देखा, पतवाह से मिंजवावें। ई सब रहा शहर मा पहिले, ई सब रहा शहर मा पहिले, अब गाँवों मा सचरा। ई सब रहा शहर मा पहिले, अब गाँवों मा सचरा। पारंपरिक पुरान पहनावा, अब होई गए सब कचरा। हंसी हंसी मा बात ई देखा, हंसी हंसी मा बात ई देखा, गंभीर होई गई काफी। कुछु केहू का बुरा जो लागे, राजू का दई दियो माफी। आजो अथाह भंडार ज्ञान के समेटे बैठा बुढ़ऊ। आजो अथाह भंडार ज्ञान के समेटे बैठा बुढ़ऊ। इज्जत और सम्मान गांव के लपेटे बैठा बुढ़ऊ। तो भैया, सब बुजुर्गन का फिर से हमारा प्रणाम है। सिर्फ एक हास्य व्यंग्य के रूप में लीन जाए और एहमा कुछ इतना सीरियस लेके जरूरत नहीं ना, आनंद ले जा। कविता पसंद आवती है तो ओका लाइक करत जा। चैनल अगर अब तक सब्सक्राइब नहीं किहे हा तो अब सब्सक्राइब कर ले जा। अगर लाल रंग में दिखाता है सब्सक्राइब लिखा तो ओका छुई के सब्सक्राइब कर ले जा। बस इतनी बात के साथ वाणी का विराम है। जय अवधी, जय अवधेश, प्रणाम।